अरे सैया हन का? ओ दहिजरू क नाती का फोन करी ही, बुआ हन। हेलो, हाँ बुआ, पालागी। खुश रहा दुलहिन। कहत ही, आए रहे मछली शहर दवाई आने, हम सोचत है चली आई, भेंट घाट कइ लेई। भौजी हमार कहाँ बा? गई हैं घासे। अच्छा, चला ठीक बा, इहीं तो बताई दू, हम आवत ही, हाँ। हाँ बुआ, आवा, काहे नाय? तैयारिया त हमहीं करब ना, खनवा पीना त हमहीं बनाइब, उनके का बताई देई? हाँ दुलहिन, बताई दुहु, आ तैयार रही, खाना उना बढ़ाई के बनाई दुहु। ठीक बा। होइ सके त एकाध दिने रहिन जाबै, संझा होइ जाए भेंट घाट करे में त। एकाध दिना काहे बुआ, तीन चार दिना रहा। चला ठीक। चला ठीक बा, आवत है बिटिया। ठीक बा, पालागी। खुश रहा। बुआ आवत ही ने, चली काम वाम कइ लेई जल्दी से। दुनिया भरे क घास होइ गवा बा। हम कहे साफ कइ देई, लड़किया बच्चा रही, अइहीं खेलिहीं उलिहीं त पता चला इहीं कुछ कर किरौना रहे, काट कूट ले। का दुलहिन तू झूठै चली जाऊ यहीं? अरे अम्मा, बुआ आवत हईन। बुआ आवत हईन? कवन बुआ? जवन बुआ हईन। कवन बुआ हईन? अबई तो आई रहीन अगले महीना, फिर फाट परिन, हाँ? का हो, रोज दौड़ी हईन, खर्चा पानी लागत है कि ओइसे ही रोज दौड़ी रही, जब अइहीं कुछ आनई, अब घर नजदीक बा त हमेशा ही पहुँची रही। खर्चा पानी जना नाई लागत, अबे आए रहीन, धोती ओती देहे है, तब से फिर का आवत हईन। हरक दे हो तू, नाई बाटे केहू घरे में। का कही, हम कहे चली आवा। हाँ, तू तो कहबई करबू, तोहार थोड़ा कुछ जाता। कह देबई, एक धोती दे दे, 16 की जाए। अब आवत हईन त हमें रोज रोज आवत हईन त धोती कपड़ा थोड़ो देबई, खइहीं पीहीं अपन जइहीं। अब पूड़ी कचौड़ी जिन बनवै ले आगू, उहे झूरे झूर बनवा। अब मनई रोज पहुँचा रहत, काऊ बढ़िया बढ़िया मनई, केतना खियाए बढ़िया बढ़िया। तबीयत ना सही बा, आई रहनी दवाई आने, चली आइन। हाँ, तो चली आइन, अब आवई, लगबू पूड़ी मिठाई खियावै त लालच दे रहबू, तब तो हर महीनवै पहुँची रही। अब का जरूरत बोनाई हमेशा आवै के? मनई नैहरे इतना आवत है धाय धाय, कवन इज्जत होए? हमहू है देखत हूँ, रक्षाबंधन पे पहुँच जाए, उहै बहुत बा। भले इनका सबके लाजौ नाई लागत, रोज नैहरे पहुँची रही, रोज नैहरे पहुँची रही। डाइनियस। जा तब, तोहरो जी एक आफत होइ जाए, धाय धाय चाय बनवा, ई बनवा, ऊ बनवा। का भवा बा है अम्मा, बुआ हईन, बने देब त का भा? हाँ, त जा बनवा, तब खियावा। और ज्यादा जिन कुछ ऐसन तेल मसाला बनाऊ, सादा सादा बनाई दे। ठीक बा। हाँ, जइहीं कि नाई? कहत त रहीन है कि खाना उना सगरे बनाए रहू के जान, दुइ तीन दिना रुक जा। भल लजाती नाई, बताई देही मुँह खोल के, खाना उना बनाए रहू। मनई हरकत परेशान जिन होए, दुलहिनिया खाबो बना, तहाँ वो तो खाइन पे टूटी रहथिन। जा तब बनाई दे, नहीं त का कहीं दौड़ी हईन, दकेथा भी दरोज पहुँची हईन ओ। मनई आवत ह कबहूँ काल, अब रोज पहुँची रही त कवन मनई इज्जत करे? चली तब हमहू घरे दुआरे, जब कूदी हईन त पतोहिया अकेले रहे त कान भर देही, चढ़ाई कुल हमरे बारे में, हे ही नाई हो। चलत ही हमहू। चाय ओय धाई दे तब, कोर्री। चलत ही दूध न नवाओ। चलत ही नैहरे दुई परक बा, मिल लेई, उन्हनौ से हालचाल लई लेई। अरे, घरत बतउबई नाई के है, फोन कइके बताई देई पतोहियन के, नाहीं तो घबड़इहीं। हेलो, हाँ, अरे हम जात हई नैहरे, आज ना अउबई। हाँ, तो का भा, हमें बिना ना रह पउबा का? रह लिहे, आज अकेले सोई लिहे। हाँ, वैसे भी पतोह जरत रहथिन, कहथिन, "बुढ़ाई जाए तू सबे दुई खटिया पे सोवत है, एक खटिया पे सोवत है।" अब दुई खटिया पे सोई लेबा तो का भवा? अलगे अलगे। उन्हने से बताई दिहे, भैंसी के कोर पानी नाई देइहें। हाँ, गोरू फोरू लगाई लेइहीं। त का भा खिचड़िया पार हन, त भाई आ रहा लइके ओसे मिली रहे कि भौजइये मिली रहे या भौजइये के पतोहिये मिली रही? तोहन सबके एक दिन नैहरे चली जाइत है त बहुत नेवर लागत है। कूदी जात हऊ, कूदी जात हऊ। इहीं आए रहे लगत, हम कहे दवाई दर्पण लइ लेहे, मछली शहर त दुई परक बा, कई परक बटबई किहे। फोन कई दिहे हैं, हम कहे जाई मिल लई। हाँ, जा, जा करे, हाँ। चला ठीक बा, अपन देखा, एक दिन संभाल लिहा घर दुआर, हम जात ही। भैंस वैस कह दिया लगइहीं, और का लात मारे का? रोज हम लगावत रहे, एक बाल्टी दुहत रहे त नाई। जौने लगइहीं, 1 लीटर ना लगाई पइहीं, आधा लीटर लगइहीं, लगाई लेइहीं उन्हन। भैंसी गोरू के टेंशन लेबे त रोज एको दिन नैहरो ना जाए पाइत हम कबहूँ। अब आए रहे, ऐसे हम घूम गए, हम कहे जात है हाल चाल लइ लेबई, उहूँ रच के घूम ले। आज ना आइ पाउब संझल ले, सबेरे आउब। हाँ, कह दे पहुँचाइ देइहीं के होए त। चला ठीक बा, रखा। पतोहू से ज्यादा तोहईं न रहि पउबू, हम जानत हई न दिगाड़ू। ए दुलहिन, दुलहिन, आवा, आवा, बैठा। कहत हई का बनवत हऊ? आ तोहार फुआ आवत हईन। पूरी सब्जी बनाई देत ही है। चुप। पूरी सब्जी बनाई देही। केथा बिना पूरी सब्जी बनवत हऊ? ये पूरी सब्जी, पूरी सब्जी खिया खिया परचाए हऊ। ऐसे खिया देवा करबू त पेट धोई धोई यहीं धाई धाई। अब मछली शहर आए रहीन, दवाई आने दौड़ी आवत हईन। ऐसे उनका तो दवाई शुगर भवा भर हफ्ता ही लागत है, हर हफ्ते पहुँची रही ही। आटा सान देहे हऊ? नाही। त भले नाई साने हऊ, खिचड़ी नाई दा सनिचरा। पातरई मस्त के बनवा, मटर ओटर नाई के, पातर। छौकू बघारू जिन, छिम्मी नाई दे, और दाल मिले दू, रजकुर्दी के दाल, मटरे के दाल, ओकरे बाद रहरी के दाल, और ओकरे बाद हेतना के चावल नाई दे, खटाई नाई बने, खिचड़ी मस्त का। जा। ठीक बा, बनाई दे। हाँ, जा, जा, आवत हई। आई गई तब से। अरे राम, राम, थक गए। आई गया दीदी। तब भौजाई आई गए, फोन मत करे रहे, दुल्हनिया से बताए रहे। कहाँ हमें बताएस? खाना वाना बनाई दे रहे, खिचड़ी उचड़ी डलाई गए। अब पता रहा हो तो कुछ बनवाई, चला जाए तो घरे खाऊ, खाई लेबू, काई मेरी थोड़ो खात होबू। ए बहिनी, खिचड़ी हम नाई खाई थे, डॉक्टर हरके हन भात खाए के। खिचड़ी तो अच्छा रहत है, फायदा करत है। ए दुलहिन, बुआ आई गई ना, आवा मिल ला। कह देत ही दुलहिनिया से ना कुछ बनाई दे। हाँ, बनवाई दू कुछ, हमें रोटी चाहत है, जानत हू, हम भात नाई खाई थे। इहाँ आवा, इहाँ आवा, बैठे। धैले। अरे बुआ, आई जाओ, पा लागी। खुश रहा दुलहिन। ई दुलहिन कहा, ए, ऐसे ना कि उ झोला बैग चेक कई जात है। उहो जौने मेहरारू बैग चेक करत हऊ, कबहूँ बिस्कुटो ना लइके अउतिन। ई कहत रहे दुलहिन ना, खिचड़ी त नाइन देहे हऊ, ते काम करा, रोटी पोई दे। थोड़ से सब्जी बनाई दे। सब्जी का बनाउबू? छिम्मी सिम्मी बटबई नाई किया, आलू सालू। बा अम्मा, छिम्मी तो हम नाई देता ही ने खिचड़ी में। हाँ, तो छिम्मी खिचड़ी में नाई दे। हाँ, पालक बा, ले आवा, पालक की सब्जी बनाई दे, रच के साग। बीमरिया है, सागो खाई फायदा करे। और चट्ठ रोटी सेक दे तब। पालक पनीर बनाई दे दुलहिन। आग लाग बा पनीरी में, इतना महंगा पनीर बाटे। रुक जे दीदी, सझवल बने ना। हाँ, अब तो रुकबई करबई। हाँ, रुक जाऊ, संझल बनवाई दे पनीर। ठीक बा अम्मा, बनाई देता ही। हाँ, बनाई दे। पानी ओनी लियावा, बुआ के पियावा। और हाल चाल ठीक बा? पानी न पिए भौजाई, अबई हम अउतई हई, मछली शहर में आए रुके हैं। पानी ओनी पियन होबू मछली शहर में? हाँ, पानी ओनी पिए हैं, दवाई वाई लेहे हैं। अब ये जानत हो, हर हफ्ता ही दवाई आवे के परत है, 400, 500। जवानी में बहुत रेले हऊ, तब भोगा। ई गोड़वा हमार थाम लेत है, अब तो डोलाबा ही नाहीं करत। देखा दीदी, तोहे कहत रहे खाए पिए कंट्रोल करा, कंट्रोल करा, मीठा सीठा पाबू, एस ढकेल लेबू। अब तोहरे शुगर बाटे, तबो खान कंट्रोल नाहीं, त का होए? तब ये ठेहुनवा से डोल नाहीं पाइत, और शुगर तो रहबे की है, जौन बाटे। हाँ। का करी? चला, तब बैठे आराम करा, देखी दुलहिनिया का बनवा, तब देख ले, नहीं त बघारे दे। हाँ, देख ले। हाँ। हम तो फोन करके बताए दिए रहे, ओका हम आवत है, खाना पीना बनाई दिए, कहे सके खाना पीना त हमही बनउबई। का हाँ, फोन करे होबू, अब हमरे लगे का करे फोन करबू, हमें तो भुलाए जात गया। अब पतोहुन के लगे फोन जात है, हमें करे हो तू जवन हम कहब उहे ने बने। अब पतोहु से कह दू त हमें बताउबई ना आई के हेस। अरे ओसे पूछे है कहाँ हईन तहार बूढ़ा दा, उन्हीं से बात करी, तो उ कहेस कि गई हईन खेते के घास उपारे। गई रहे हा पछवारे मार घास फैले बा। तब? अब लड़के बच्चा हन, अब हमार बिटियो आवत रहत है, नात ओत आवत हन, त पूरा दौड़त रहत हन एहर सोहर। हम कहे कर किरौना डस लई ही त। इहीं रहत ह का बिटियवा? नाही, इहीं नाही रहत, आवत ह महीनों में एक आध दइया, दुई दइया आ जात ह। हाँ, तब का नैहर है, मनई बिटिया बुढ़ा जात है, नैहर थोड़ा बुढ़ात तब का बिटिया हमार आवत है, त अलगई बात रहत, नीक लागत। हम त कही था, "बिट्टी इहीं रहो, इहीं रहो," उहई रड़वा नाही रहत आई। हमेशा भगी रहत है। अब के अपने घरे से फुर्सत पावत बा, उहे हाल बा कि अपन गाय गोरू चट्ठ देखा, बिटिया पतोह देखी कि अब आइके नैहरे हम सबे बैठ जाबे, तब वहाँ के करे? चला दीदी बैठे, देखी पतोहिए का लइके आवत, देखी ढूंढी ऊढ़ी होई, दे दे पानी ओनी पिए। ये तो जरते ही रहत हिन जिंदगी में। पतोह रहे त रच के सेवो करत है, पानियो पाई जाइत है, नहीं ते तो आग नहीं देही, जर जाबे। ए दुलहिन, सुनत हनी? हे अम्मा, कहत ही है कि बुआ आई है, पोहा बनाई देई। पोहा नाई, आग बनाई देबू, पगलई हऊ का? तहीं पूरा घरे कुल दी जंगले में नौबे त का होए? राड़कट नहीं ते। एस लइले उछड़त आहू जना कुल तोहरे कमाई धरी ब्या। कहत ही उनका जिन खियावा पियावा जौने जल्दी से भागै। जैसे इनकर समधी दमाद आइ गए हन, बुआ, बुआ, बुआ करे आइन, लोझा दे देथिन का रे? एकदम ये पतोहू से कहि देही, पतोहू, पतोहू त जैसे लागत आटै है कि देवी होइ गई हइन। हम गन्हा नहीं बा, हमार बिटिया आई जात, गड़िए फाट के दोना होइ जात तहार सभे का। पोहा ना उ खियइहीं, रच के चूरा धरे है, माँ बिटिया है, नात पनत ही, अपन खइहीं त बुआ के लुटावे बिना लगी हइन। जिन बनाओ कह दे, तेल ओल नाई न कुछ कहीं त जिन बनाए। ठीक बा। हाँ, और ऐसन करक जल्दी से भागई। देखत हऊ, वैसे ही पैसा कौड़ी ना आए, बहुन ठाला में चली आइन। अब हाँ साग बनाई देबे त छितराई जाए। इन्हें रोज आइटम पे आइटम खियउबे, नहीं ते काम कर दुल्हनिया तोर बात मानत हिन। खर्चा कराव कह दे, "बुआ, आज खाए के मन कहत अटै पनीर ओनीर त तई मंगाउते।" काम बा है अम्मा, जात ही हरिये। राड़ के बिटिया नहीं त भतार की काटी है फूकै लाए बा, जैसे लागत हो नहीं बियान रहीन एका। वही के चाहे तीन भाई बा, हम तो कुछ हबई नाई किही। जा उहीं पिया। बड़ी आइन है, गांड जरा चली गइन। कितना हमार माई बाप बनाई के गए रहन, लेकिन अब हम मांग लेई हिस्सा, तब तो और न पूछिहीं। नाई मांगे है तब ई हाल बाटे है। का हमार हक हिस्सा नाई बा? ले बुआ चाय। बैठे दुलहिन। बैठे थई। करे दुलहिनिया, तोसे हम फोनवा बताए रहे त बुढ़िया से अपने बताए ना? बताए त रहे है बुआ हो। तब का कहत हइन, हमें बताइन नाई, हमें मालूम नाई, खिचड़ी बनवाई दिहे। हाँ, वैसे ही वो बोलबई करथिन, एकदम ठर्रा से बोलत हइन। का कहत हइन है कि निक निक बनाई के दई देबू त लगी रही, इही रही, जइही ने। अरे राम रे, ऐसे कहत हन जना हमरे घर दुआर नाई बे। हाँ, कहत हन कि निगिचे घर बा है त चली अइहीं रोज। कहत हन साड़ी ओड़ी न देबई। आ जिन देई उनके साड़ी बिना पतुआन है का? एक भाई भतीजे के मया लागत चली आई त देखई, और नैहर के डीह देखई चली आई त रान परोसे हइन दू ठे मेहरारू मिलई, काकी माई से नाई त का करे हम यहाँ मुतबई करी। हाँ, तब का ना बुआ। वही हाल बा कि तै तो है रच के पनियो पावत है, चाहो पानी नाई त पता चले इनकर तो उहौ न दे। हाँ, तब का न, इनकर आदत बड़ा बेकार बा है। कहत हइन है, हम कहे कि पूड़ी भाजी बनाई देता है, कोहड़ा के सब्जी तोहे बहुत पसंद बा, तो का कहत हइन, खिचड़ी ना दे सनीचर हवई आज। अब अपने बिटिया के ना ऐसे करत होइहीं, जब इनकर बिटिया आवत होए, त पनीर पूड़ी बनवावत होइहीं तोसे। हाँ, उ त है, यही बा है, कुल त बनवउबई करत हिन। दे दे, तू जब तक अपन माई बाप रहत हन, तबे तक बिटियन के इज्जत होत है। हाँ। माई बाप हमार मर गयन, भाई भौजाई के केकर होत हन? नहीं बुआ, तू आवा कर। नानू, तू आवा करा, उनकर बाते पे उठा मत करा करा, फूल जिन जावा करा सबकी गिनाई। उनके आगे तोहार जोर लागे दुलहिन, उ जवन कहे उहे तोहे करे के परे। अब हाँ चोरू से दे देत हू, एक लुगा अगली दाईं दे दे रहू, झोला में हमरे नाई दे रहू, सादा बा बुआ लई हमार माई दे रही, ना पहिनब, तू पहिन ना आवा, कैसे निकरवाए ले रही? हाँ, ई त बा हई है, धोती कपड़ा ना देइहीं, अपने बिटियन के लादे जइहीं। हे बुआ, उनके बाते कथा जिन करा करा, हमरे सबके नाते आवा करा न, हम त मानत जानत हई तोहई। तोहरे नाते आई थे दुलहिन, और का, हम सोची थे जाए दे, भौजाई नाई पूछत त पतोहिए त पूछत है। अब पता बा हई है, साड़ी ओड़ी ना अपने बिटिया खूब देइहीं, कतौ से भी पइहीं ना, ताए के रखे जइहीं, रखे जइहीं। एक रूम अकेले बा हई उनकर, ओसारा में सोवई करत हिन, ओमन ताला मारे रही, जौने देख न पावे पतोहिया। हाँ, तब का, उ तो हम जानबई करे से दुलहिन। उहीं एक बोरा भतीज लई गवा खिचड़ी, एक बोरा लाद के बड़का बोरा से अपने बिटिया के हियाँ दिहिन है। हाँ, और तोहई आधा बोरा। उहीं रस्ते समय झोला में रच के दे देई। हाँ, तब का ना, केतना देबे कहते, 5 किलो चाउर, 5 किलो चूरा, और चूरा बताई ने, झार झार के तोहरे के मिनाई देइहीं। जौन झरनवा रहे। अब तू झारा, ओथा करा, 2 किलो ले अच्छा अच्छा निकले। और जाना त उहे, जब हम अलगिया बिलगिया जाबे, उनके काहे में ना रहब, कहो दुलहिन, पोहा ओहा बनाई दे हो तू, उपमा उपमा बनाई दे हो तू नाश्ता में। उहे तो बात यही बा हई है, गई रहे है। हम कहे कि अम्मा हो बनाई देत है ये पोहा, बुआ आई है ना खाए जाई हमरे हाथे का, निक लागत है, तो पट्ट से मार दीन हमाई। अरे दुलहिन, तोहरे हाथे के पोहा अगली दाईं आए रहे, खाए ले रहे, अबे तक नाई बिसरी है। हाँ, तब काने। गजबै तू बनवत हू, सेंदाना उंदाना नाई के। का होता? का होए, हाल चाल पूछत हई अम्मा, बैठे। का बैठी, हमें सुनै लायक ना होए। आ ये हराउता, ये हराउता, आउ, आउ, ये हराउ। अरे राम रे, जना इनकर पतोहिए भड़कावत आई, एस पकड़ के उठाइ ले गइन है, जना शिकायत करत आई इनकर। ये दुआरे त आवे के मन नाई कहत आई, झूठे हम कुकुरे से चली आई थे। यहाँ आओ, यहाँ आओ। का अम्मा, का खींचत हू? का खींचत आई? का भुसुर भुसुर होत रहा रे? का होत रहा? हाल चाल पूछत रहे हैं, उनकर पतोह कैसे हैं, अपने माई के हाल चाल बतावत रहे। उनका का हाल चाल पूछत रहू है? पतोह कैसन है, का है? जानत हू ना आग लगावत हिन, हमरे सब में आग लगा दीन देवरानी जेठानी के। आज तक देखत हउआ, वो अलग, हम अलग, और तू बड़की मिठान हू। ओनही यस त बा लगाए पलगाए के चली गई, चार चूल्हा कई दीन, नहीं त हमार से केतना अच्छा से पटत रहा। अलग भले सही अम्मा हो, ओ त कुकुर हइन, हरदम बोलत रहत हिन। आ कुकुर कहन कहा जात हू पतुआई बिने तब? हम नाई जाइत। हाँ, हाँ। हम नाई जाइत। ओए त लोक लोकात रहथिन, बोलावत रहथिन। अरे उ बड़ी नगद रही है, नंदे के वजह से जब से होई गे कुल देखत नाई है उ, अलगे बिलगे होई गइन। बहुत नगद रहिन कि जब से अलग भई हुआ, उठका पुरान कुल कहीं ना आवत त ही। का भा दुश्मन होई जाई हैं त परिवार वाई? परिवार होई चाहे जवन होई। लड़ाई झगड़ा रान पड़ोसी से होत है, सब टूट नाई पड़त, एकता होई जात है। बड़ी जाऊ है, ई कुल ना देखबू तू। अच्छा। बुआ के संगे जा तू, कहन चली जा तू। बुआ, बुआ, बुआ करे हऊ। बुआ संगे का चली जाई, ये के आई है? अच्छा, हे बुजरी, सुन, उनका ना एक लुगरी देहे, साड़ी ओड़ी जिन दे, हमरे लगे त नाई बाटई है, तोरे लगे बाटई है, उहे जौन देहे नाई रहे, जौन कहत रहे है कि राखी दे के वहीं दई जाए, पियरकी वाली, जौन झन्ना भा बार पार देखात है, उहे दई ना हवा। अब रोज रोज अइहीं त धोती देबू, एक काम करा, पहिले जिन दिहू, जब कुछ कही तब उहे धोती के निकाल दे दू जात की ना। और एक ही जिन निकालू लाल की अपने बिटिया बिना धरे हई, मार बिट्टी तो आए। ठीक बा। हाँ, एडमिशन कहे रहे अपने बिट्टी के, कहे लइया बेटउआ के या बिटियवा के, श्रेयवा के ही छोड़ दे, पढ़ाई लिखाई। अपन हऊ तू देखू, अबे तोहरे लड़के बच्चा नाई हन, तब से उहे के लड़के देखा, अपन जाना माना। अबे त आइत रहा ने खे बेटउआ, कन्हवा आइत रहा, रहा तब। हाँ, त का भा, तस का तह कन्हवा निकल के कन्हवा आई रहा ता? जब बिटिया भाई है, तब जाके लिया के गइन है। हाँ, त का करी, लिया के न जाई? त इतना दिन रहा, तोहर त फाटत रहा। दू ठे बिटिया, अब तू ना बिया तहु तो उन्हन न खिलाई क्या? हम त चाहत है कब कोरा में दई दे, तू दई दे, उन्हन के खुदन पूछब हम। तू त देता ही नाई हऊ। हाँ, सबकी के नाई छेड़ भैया ही ने। हमरे बिटिया तू छेड़ कह दिहू? तई कौन छेड़िस कम है? नाम थोड़ी ने लेहे अम्मा, उनके लंगाई के है। अब हम बकरी के बगले तोका बैठाई दे, त बकरिए भल देखाए, तई नाई। मोहम चट्टिक चट्टा, इतना चट्टिक चट्टा बा। रोज कभऊ आटा लइके रगड़बू, कभऊ हल्दी बेसन लइके रगड़बू, कभऊ सोड़ा से रगड़ लेबू, ब्लास्ट कइना बा। जो लुगरी लिया के दे दिए भाई। अब कई साड़ी जिन देखाए नहीं, पसंद कइल नहीं ही। और पहिले न जाए लगी। अम्मा कहतई, ओकर रहे दा, हमरे नैहरवा से मिला बा। बारह बबा पट्टस कहबू कान रहता। मारब सट सब हाँ, नैहरवा से, नैहरवा से। दे देखी, दे दे थे ओका बिट्टी बिना ना, बिट्टी वाली दे। उ निक ना बे, खराब बा। पहिले हमें देखाई कि तबई दिहू, उड़ाऊ जिन चला। दानी भाई है राड़ का बिटिया। हमार बिटिया आई जात, इनका जड़ से लग जाए, एक टूका ना निकरे। बुआ, बुआ वाली भाई हैं, पीही बुआ के। हाँ बिटिया, का भवा फोन करे रहू? हाँ मम्मी, बहुत दिन होइ गवा, हम कहे चली घूम टहर लेई तनी। अरे बिटिया, एमे पूछई वाली कवन बात बा? उहे कहा बा नेकी और पूछ पूछ। आवा, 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 चली आवा। उ कहत रहे कन्हवा के लिया आवा, श्रीवा के लिया आवा। नहीं मम्मी, अबे उन्हन के एडमिशन कराए है, पढ़त हन है। अब पढ़ाई नुकसान होए, जानत हू, हम आवत ही घूम टहर लेबै। उ त ठीक बा बिटिया, लेकिन समझा करा करे, जवन हमरे लियाए आवा, उन्हन बिना देखा त वहाँ मन नाई लगता है। अरे ओकर पापा कहत है पढ़ाई खराब होए, अबे रहे दे, मत लियाए जो, अब जानत है तहूँ। अच्छा, चलो ठीक बा, आवा चलिए, अब त नगदई रहे, तोरे फुआ आई है ना। हाँ। हाँ, आई हैं, काल यहीं बैठी हैं। कहत रहिन है कि सजवई चली जाब, सजवई चली जाब भाई। अबे तक जाए के नावई ना लेत हैं। हाँ, तबे भौजी टाइप लगावत रहे, उठौते नाई रही फोनवा। हाँ, उ भतरा काटी का करे तोर उठाए, उ तो बुआ वाली भाई बना। चल जाए दे। आओ, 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 चली जाओ, तो कभी ना लड़ुआ, लड़ुआ बचाए है। हाँ, कुछ ले आई अम्मी? नाही, कल ही बुझाई देबू की खर्चा पानी झूठे करबू। हाँ, हम कहे का मीठा सीधा ले जाए, तू खाबे ना कर तू। नाही। ये खाए खाए मोटाए। सुन, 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 हे बिट्टी, हाँ। आधा किलो मीठवा लई ले, जौन ननदियो के जरन होई कि लई के त आई। पैसवा भेज दे मम्मी, ऑनलाइन कइ दी ना। हाँ। पैसवा देहे नाई रहे, भाई, आए रहे, 10,000 देहे रहे। अरे, तो उन्हन के एडमिशन कराए ना, कुल खर्चा होई गया, जानत त हू। अरे, त मांग ले, दामाद से लइके आवे, आवे देब न, धरे है कैश बा। जना ऑनलाइन माई तोहर मारत है। चला, ठीक बा, हई है। रख, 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 तू लाइन नहीं आवा। हाँ। कजनी के यहाँ रे उछा, उहे बुआ के आगे पीछे रे उछू। हमें जिन पूछू चाय पानी, हमें दे दे तू कहन जहर खाई के मरी जाई। भतार की काटी नहीं ते। अरे अम्मा, कैसन चिल्लात हू? का चिल्लात ही? अब काले का बैठी हईन एक जनी, जाए के नावई नाई लेत हईन, ऐसे न जाई, कुछ बढ़िया बनाई खियाई दे। एक काम करा ना, पूड़ी बनाई दे, आलू भरी कचौड़ी बनाई दे, सेवई बनाई दे, ओकरे बाद आलू गोभी मटर सब्जी बनाई दे। हमार बिटिया आवता। अरे अम्मा, का आवत हईन, झूठ है, खर्चा तो बढ़बई के रे। अबे आए रहिन खिचड़ी में दुई बोरा गवा रहा, दू साड़ी गवा रहा, उनके तो डबल डबल जात है। साड़ी देवे के परे। साड़ी देवे के परे? हाँ। तो का भा भतार की काटी, तोर भतार दे। अबे हमार भतार जियता, अबे हम जियत ही, हमार बिटिया आवत त गढ़ुराई गए, बुआ के लइके तो तौलत है, हमेशा रेउचत है। कैसे तू कहि देहु हमरे बिटिया के दइया पा? हट के चलिन जाऊ, बताउब नहीं तब। हाँ, बिटिया हमार आवता, तेनकर फाटता रड़ाऊ के। अउ एक जनी के आगे पीछे रेउचियन, "चाय पी ला, चाय पी ला, चाय पी ला।" सुगर भा बा और मारनिया में चाय पियाई के। चली तैयारी करी, बिटिया आवता। आऊ, आऊ, आऊ बिट्टी, कब से जोहत ही, तहूँ लेट कइ देहे। धर बैग सैग। सोताई ले, अरे। हाथ साथ पिराई लाग होए। हाँ मम्मी, तोके कहे पैसा वैसा भेजे होते तो गाड़ी ओड़ी कई ले आइत ने। अच्छा, हमेशा ते पैसे की बात करत है बिटिया, लूट के रहबे हमई। हाँ, बिटिया बेटा पैदा करे है, उहा कुल दबाई दबाई रखे रहा पतोहू का दबाई के तू रखे देता बना। देखता हुआ आई आई। बैठी आई। मिल लिहू, नहीं कहीं गाड़ी से नहीं बोलत है। जाए दिखा जाबे अपने यहीं। बहुत निक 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 कर है, हगनहिया साड़ी त पहिन के आई है। और दे ले आगब ना, हाँ। दे लगबै, त कहीं नेक ना आबे। हाँ, अम्मा 32 किस्म के बनाई ही। तब तक कहीं अपने बिटिया को बहुत मने में पाप रखत हिन दीदी, सही में। बहुते मने में पाप रहत उनकरे। हमेशा सबके देख के सोलगत ही रहत हिन। हमने जब यहीं रहत रहे हैं, जब बियाहे दोंगे आई रहिन है, तो हमने कितना उमर होइ गवा बाटे है। आई रहिन है, हमेशा ओढ़वत रहे, कुचुर कुचुर करत रहे। ए दुलहिन, बोलाई दी पानी सानी ले आवे। हाँ, तब का ना हाँ, ले। बेटी, ये आई बाटे। पेड़ा कहे रहे ले आए। पैसवा ना आए रहा मम्मी। एक पौवा लियाऊ, आधा किलो लियाऊ, चाहे त जाए दे। आवा, आवा, यहाँ आवा, बैठा। ई कहत ही बेटी आई हमार, पानी ओनी लियावा, पियावा, खूब निकहला मिठाई पेड़ा। ले भौजी गोड़वा धइले, हम कहे निहुरे के पड़े तोके। जाए दे तू, गोड़वा नाई उ धइले ही भौजी, वैसे सोलगत रहतीन। ई कहत ही दुलहिन ना, खाना ओना बनाई दे, हमार बिटिया आई बा खूब निक के। कई ठे बा, एम्मा चारे त बा है। हाँ, त का भवा, दू ठे खाई ही, दू ठम। हाँ, तब का न। ककरे पानी ओनी अम्मा, पी के त आई है बजरिया में से। हाँ, बुआ आई रहे त लइके दौड़त रहू पेड़ा मिठाई। बिटिया बिना हमरे बस तोहार जरी गया, अब जांगरवा जरी गया तोहार। भतार की काटी नहीं ते। एक काम कर, जो खाना पीना खूब निक के बनाई दे, पूड़ी बखीर ओखीर। हाँ, तब का करे, पूड़ी बखीर बने, खिचड़िया त रेडी बा। करे भतरा गाड़ी, भाई बाप खाई ले आपन, तोर भाई बाप ही तो नहीं खिचड़ी खियाए, हमरे बेटी खिचड़ी खियाउबे रे। अरे अम्मा सुना, पहले बस खिचड़िए नाई बहाई है, पालकी का, बथुआ का, और हाउ का जात है पथरी का, और लौकी का, मुरई के पाती का, कुल उही में ना के साग बनाए है, जोन्हरी के रोटी मोट मोट। बुआ के उहे खियाऊ है, तू उहे हमरे बिटिया खियाबू का? हाँ। ओ बुढ़ान टुढ़ान हइन, बेमरिया है, रोगही पदही हइन, हमार बिटिया रोगही पदही का साग खाए, लौकी खाए? टिबियान त है नहीं अम्मा। क्यों टिबियान बा? तोसी ज्यादा पातर बा का मिला? हाँ, नहीं ते पटक देब बहाना तो छीटिन जाबू। हाँ, हमरे बिटिया के मटन नहीं, नहीं। हम मंगाई देता ही, पैसा लइया, लइया पर्स मार करिए, पैसा दे तुरंत जा मंगावा। ए मम्मी, कुल छोड़, 2 किलो छिम्मी लइया आवा, और 1 किलो पनीर। हाँ, बना। आधा किलो इतने टाइम बनवा, आधा किलो सवेरे बनाए, जा। जा पहले चाय और घुघुरी लियावा। ने? घुघुरी बुझुरी क्या बनाए? घुघुरी का करे बने अम्मा? सही है कहा था मम्मी, बुझुरी घुघुरी थोड़ी न बनाई पावत हाँ, है। पोहा बनाई दे। अब जौन पोहा धरे रहे, अब कहत रहे, "बुआ के बनाई दी, बुआ के बनाई दी।" जो बना हुआ रच को ना दे दे, जो। तब का ने? का करई? है नहीं अबे बुआ ने। तो का भा हईन, तो बनाई के लइया उन्हें जिन दे है। हे भौजी, जो जल्दी पहले पानी लेके जाने नहीं आए इतना जो नटाई झुरा हमरे बिटिया का। नलिया तो बट बाई करा पी ले, बिजी हई। बिजी यहिन भतार की के आटा। देखत है कैसे बोलता? अब जैसे दीदी आई रहिन ना, तो हम कहे उन्हें बिना पालकी बनाई दे, ई बनाई दे, उहे तोरा भी ना कहता। हाँ, नहीं, रड़कट, तो उहे हमार सुने दाज बना। मिलावत ही। उहइ सुने बा ना, मनई लागन पेड़ ओड़ काटत हन, बेचत हन ने। हे मम्मी, पैसवा हमें दे दे। तो तहिन भी देता हूँ। हाँ, अब कहत रहे कन्हवा के, हम सोचत हई ओकर एडमिशन लइके आए का हमें भी दे। बिगड़ा मम्मी, हम सोचे बनवाई दी, बाजार नीच के बनाई आई, हम कहे बनवाई दी। और झूठा ही का उठा होए। दीदी आवत हइन। धई दे, धई दे, कहीं बनवावे भी दे। गोड़ गांड धई ले, नहीं तन गांड निपोल लई। हाँ। आवा दीदी, बैठा। का रे बिट्टी, तहूँ आई गए? खुश रह। का भा बुआ? ना आवे क्या? भले चली आओ बिटिया, हमहू के मजे दिन देखे होई गए। तहिन भी ना बुआ रुकी रही, एक घंटा बाद जाई ही। हाँ, चल बुआ, तब हम जाए लगा तोके छोड़ देबै। नहीं, तू जाऊ अब एक आध हफ्ता में ना। हाँ, भोलुआ कहे है दुइ चक्कवा से छोड़ दे। हाँ, ठीक बा है ने। हाँ, गड़िया से छोड़वाई देता ही। मम्मी। दीदी। बिट्टी जाए लागे, चली जा। बिट्टी अब जाए, कवन लूट लगी बा, तोहरा काज होए भाई सो इस लगावे के, छोड़वाई देता ही। देखा का बनाब, खाई पी ले जात हम। हाँ, तब का बुआ देख ले है ना हम अब फिट फाट बाही हम, नंबर उम्बर दे देते, बतिया लेवा करा, झूठा ही इतना दूर चली आवत हूँ। अरे बिट्टी, तै रहबे त एक दिन बोल बतियाए लेबै, तै रहबे रची बढ़िया बढ़िया खाए के मिले। अरे दीदी, हम तोहरा ही एक दिन बिट्टी के भेज देत ही। हाँ, तब का ना, आऊ वैसे भौजी ओजी देख जा। जाए लागू, एक धइया चली जाऊ बुआ तब का ना, जाब रही लेबे दू चार दिन। अरे हमरे हियाँ का अबू बिटिया, जवन पतोह बाटइ नागिन, इनकर तरज के ठीके बाटइ, जवन बा हमार पतोह, बाप रे बाप, जे आ जाए दुआरे, समझ ला कि जर के राख हो जात। अपन एक दइया फाट छितर आई गया, जाबू तो इनकर राशन चुक जाए ना। तब का? नहीं भले हईच हईच खात हईन। चला जा बेटी, ये कपड़ा सपड़ा बदला, सूट पहिन ले जा। हाँ मम्मी, जात ही। नहीं पहिने रहो, वहाँ संझा के मैक्सी पहिन ले है। हाँ, नाइटिया हमहू कहत रहे। मिठाइया उठाइया लइके आई है, आधा किलो धई दे। हाँ, तब का। हाँ, छेनवा 1 किलो लिया आई है, आधा किलो पेड़वा कुल धई दे अंदर। ए मम्मी, तनी चबिया दे तू का, जो ये रख देई। वही बा, गऊ खोम लई ले। ठीक बा। हाँ, बुआ तोर मिठाई लइके आई रही। अच्छा। हाँ। बोली बोलत हूँ। नहीं दीदी, हम कहे कहि देई, नहीं बेइज्जती होए। दवाई के पैसा ही नहीं जुहाता, उहे हाल बा, तोहे मिठाई कहाँ से लियाई? ना लिया, ताना मारत हूँ। नाही, हम कहि दे लियाई रहिन, जौने ई न बुरा माने कि बुआ छुच्छे आई गइन का। अच्छा। मनई कहत हन, कतौ भी जाए, ना कुछ पैसा कौड़ी बा, त 2 रुपये के बिस्कुट ही ले ले, लेकिन ले ले, है कि नहीं दीदी? हाँ, तब का। हाँ, चली पैसा दे दे, पनीर मंगावत ही। दीदी रह जे, खाई लू तब जाऊ ना। चली पनीर सनीर के पैसा दे दे, आ जाए फट। देखा बिटिया आ गई, कैसे चार गोड़े दौड़त हईन। हम आए रहे त पाथर पानी परा रहा। अब देखा बरोबर निक निक बनाई ही। हमहू धरिया के बैठे, अब निक निक खाब। कैसन बुआ निक निक करत हू? उहे कहत हई, बिटिया आई गई, अब दुई गोड़ ना, चार गोड़े दौड़त हईन, फ्रिंजी जैसे नाचत हईन। अब हम आई गए रहे त पाथर पानी परा रहा। अब देखू नाश्ता निक निक बनाई ही। आग बनाई देबे, उनका बिटिया खाए के जुड़ाई जाए। हाँ। तू आ रहू, हम कहे है कि बुआ बिदा पोहा बनाई दे, हमरे हाथ के बहुत निक लागत है, तो का कहथन, तेल ओल ना लागे का? हाँ, तो वैसे ही अब बथुआ थुआ के साग दे दो, ओकरो बिटिया खाए। हाँ, तब का ना? उहे बनवाऊ, खिचड़ी कह दू, अम्मा खिचड़ी नाय है। नाय त है, उहे बुआ खिचड़ी नाय है। भले करो, उहे खियावा। सरसों के पाती, मुरई के पाती, लौकी, पालकी, कुल मिक्स कइके बने दे है, ई साग अलगजराइस। ना त तीत बा, ना त मीठ बा। हाँ, तो उहे खाए चार दिन है, देखा उनका कैसे नेवल लागत। और खिचड़ी बना दे है, और रहत रहिन, आवत रहिन, त हमें पता बा है ना कि जोन्हरी रोटी ना निक लागत। खाए उनकर बिटिया, उन्हों खियावा। घरे घर घंटी बा है, उन पीस दे है रच के। हाँ, उहे रोज रोज बने बने दे। हाँ। चार दिन खाए, देखा, उबियाई जाथिन के नहीं। तब का है ना, का कहत रही ना, लुगरे पुदरे दे हो, अब का जानी कहिया जाई, आके बैठ के अंदर में एसके। हम आई? हाँ। ना जाबै ने, अब जब इनकर बिटिया जाए लगे तो जा, अब देखी तो का देत हिन। हाँ, तब का ना, अब का कहत हईन है कि मिठाई उठाई ना लियाई है इनका। बोली बोलत है, इनकर बिटिया के पौआ मिठाई लियाई बे, वही भी बोली बोलत है। अरे कहाँ हमार लगाओ? चार ठे पेड़ा लियाई है ना, वो बड़ा बॉक्से में। अरे तो कहाँ हमार लगाओ, 80 बरस के पुरनी है। और कहाँ इनकर बिटिया बे गौने दोंगे, पहिल पठौनी आवत जात बा। दुल्हनिया पनीर आई गया, ले बनाओ। जा। पनीर आइ गया, जा। कह देउ ना, अम्मा, वहाँ पेट पिराता। अरे तो पनीर बनवत कहतन, बनौते काहे न? ओही में एक झउआ नून चाप दे ना, तेज हो जाए, लखा खबर कर देती। नून तेज खाबै, क्या थिन मरचा झोंक दे। हाँ, मरचा झोंक दे। हाँ। अब ना तोसे बने, ते बने धरे रहो, तोप के हम नाई देबे, मिलाइ देबे। नहीं बुआ, देख लेही त लफड़ाई होए। का त और लफड़ा? नाई पउबू। लफड़ा का होए? जब हम रहे आए रहे ना, इतना नाई नाई खुनवाए है कि उनकर जियरा जानत होए। ना, तबे त नाई पसंद करतीन लागता। चला, ठीक बा है। खूब भाई साग लगावत रहे। हाँ। मरवावत रहे इनका। तब गाने चली देखी आई हैं। अच्छा, बहुत अच्छा। आओ रे। जा। इनका का और नठैया चाप दे, मर जाए। अरे जा, जा, मोटकी के अब गोड़ घूम अटका होए। हाँ, जा सुन ला। बिटिया आई बे, बौरा नहीं। अपने के दाई ऐसे ही सबके होत है, मेरी मेरी बरत है, दूसरे के दाई छाती गरुआ था ऐसे सबके। हे बिटिया, इही में से छाँट ले, जवन जवन तोहे पसंद आवे, इही में से देख के लइ ले। ए मम्मी, सड़िया तो तीनों निक निक लागत ही। तो तीनों लइ ले ना, रह जो। हाँ, तो का ना। रह जो, एक तोरे भौजी से देवावत है, देही न का, केतना ना ननद है उनकर। ए दुलहिन, दुलहिन, ए इहाँ आवा। गौने दुलहिन भई है। का भा अम्मा? ई कहत रहे बिट्टी हमार जाता, एके धोती खूब निक ललकी दे दे, जौन कहे रहे। अरे अम्मा, उ लुगरिया दे देता ही ने। कैसन बुजरी लुगरी देबे हमरे बिटिया के? तू अपने नंदे के लुगरी छाँट छाँट देत हू। ई त हमार ननद है ना, हमार मर्जी चाहे जवन दे। तोहिस त सीखे है, तू बड़ बड़वार हऊ, जैसे तू करबू वैसे ना हमहू करब। माई पर ये दाई त धरा रहत है। बहुत बड़ी बड़ी बात करे लाग हऊ। काहे अम्मा, तोहे नेवा लागत है क्या? जब अच्छे से बोलत है, पद से बोलत है त। अच्छा हट, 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 हट ऐसे कुकुरियस। रह दे दाई के। ना राज करे, जानिन कि नहीं? हे देख माई, जब तक तई रहबे, तबे तक नैहरे आइब। हाँ, तबे तक आइब। जाए दे भतार गाड़ी के। हाँ, नहीं तो उनको लुगरी लेके जरा राज करब, राजा होई जाबई हम। हाँ। और जानत हूँ, खाना खाए बैठी रहे, सब दाई बुआ पूछे होई, और पूरी देई, और पूरी देई। तोका ना पूछे होई? हाँ, एको दाई नहीं पूछिन है। आइन बढ़िया, जब से गौने दोंगे उतरी हइन है, जब से यहाँ आइत है, कभो एक लुगरी नहीं देहे हइन। आ जाए दे बुजरी के, ई कहत है बिटिया ना, आन के सासे के नहीं हमहू रहित ना, ताला ऐंठे रहित कुली चीजी में, तब नगद रहा। तो है तो कहिए से कहत ही, हमरे सास के नहीं है बने। लेकिन तू हऊ है, रहै दे ना बिटिया समान है। कुली चीज का जादी दे है ना, ही बिना बौरा नहीं है। जाए दे, अब चलता ही गणिये रेतब ना, देखी था, वही बुआ कह देबे लिया आए जा। चल, भीतर चल। तोका त खुदई इतना धोती दे है, तबो तोरे लाला मारे रहत है, मरी रहत है, जब तक उनसे न पउबे, जुड़ाबे न करबे। भौजाई हैं, दई दही त कट जाई ही का? चल, हाँ, पेड़ बेचे है, पैसे मिले तो तोका देइत हौ। हाँ, चल। चल, निकल।